हम है। कोई शमशेर सिंह, डाकू शमशेर। डाकू नहीं तो घंटा क्या है। बढ़िया करे बंदा। डाकू है कि ही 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 करे। एक हरिया करे ना, खेले ना, भाई तो है, सही हो जाएगा। का सही हो जाबे, का सही हो जाबे? तू हमन का मार सकत है? का तो तुमका केहू डरात है? हाँ? हमन का खाली डरवा सकत है। पूरा एरिया हमने केहू नहीं डरात है, हमन खाली डरवा सकत है। एरिया कांपत हमसे। कांपत नहीं, सब करे तो तोहरे नाम से कुछ नहीं होता है। इश्क में हम तुम्हें क्या बताएं सनम, क्या से क्या हो गया, पीटते रहे। यार, मारे यहाँ एकदम मूड खराब करे यार। का हुआ हो? ए ससुरो, प्रॉब्लम है, खड़ा कर दिए थे एकदम मारे यहाँ। आज इनका हम बताएं। अरे भगवान हो, इनका आज हम मनई बनाए देब, नहीं तो आज इनका हम बताए देब। का हो सरदार? हाँ, केका लाए है पगले बौरा का? का भा? हाँ। Any problem? Problem ये है, देखा? का देखे? इनका बंदूक उठाओ, सहूर नहीं ना इनकी। का देखे? का भा, ए? जब करबा, जब मारबे करबा तू। हाँ। का हुआ? अरे का भा, का हो इनके? कोहड़ा यस मूड़ लइके चला यहाँ ये गद्दारी करे। का करबा तू? तोरे बस में कुछ है? बस, अरे, बस, बस। कोहड़ा अरे, बस के कुछ ना है ना। बड़ा गाँव वाले का। गाँव वाले का हमें नहीं गाँव वाले, इनका देखा, ये इनका देखा। पकड़ ला, पकड़ ला, ये मिले। गाँव वाले का। गाँव वाले के दे, वो देते नहीं सब। ले आओ, तू सब काहे का यहाँ, और एक चीज है, ए, मुलखा। हाँ। ठीक है। अंगूठा लगोबा का? हाँ। का मिले हमका? तू मिले। का मिले? सब मिले। का मिले? अरे यार, खर्चा बर्चा सब ले आओ। अच्छा, दे यार, ये ससुरो, थोड़ा ये मुंह लेके झूठा बोला। बरंडी, बरंडी आई है। चलो, ठीक है। हाँ। अरे। अरे, वही दिन नौता खाए देखी ना, पीछे, पिछवारे जाग लुका। हाँ, हाँ। ये पूरा दिन कांपत हमसे। ये देखिए, कांपत नहीं, इनका कांपत है, वही दिन देखी ना, तुमका कितना बड़ा। का करे, का बतावा लेकिन। हट। 20 दाँय खेकरबे करिए ससुर दादा। वो हमारे खांसी आओ तो सब पाँच मारा थे। हाँ, हाँ, करी जाई। हाँ। जाई लाई। तब कर ले आओ गाँव वाले का। चला, एक आ लिया। हाँ। यहाँ आओ। सब देते नहीं। एक सारे चली आए, इनका हम तुरवाइन दी, इनके हड्डी गुड्डी मूच करवाए दी इनके। हम हिन तुहिन तूर देवा जाए। नहीं, हम तुम्हारा तो पेमेंट ही हमारा अटक गया। वो बात सही है। और दूसरे से मरवावा जाए, इनके आज इनके मूच करवा दी। चल। चला। ए सरदार। हाँ। जात ही, हाँ। यहीं बैठा, लइके आवत ही। कागज लाई कि अंगूठा लाई उनके सबके? नहीं, कागज लेके आया और जो अंगूठा ना लगा, काट दो। काट दो। अंगूठा। और कतो जाया ना। हम नहीं जाए। इनका जो पठाए ही सारन का, फंसे गाँव वाले डर के मारा, दहशत फंस गए तो। ठीक है, तब तो उनके जमीन हमारे। अंगूठा लगवाए, ये ना लगाए तो काट ले अंगूठा, ना तो इनके खुदे मुदहिया मुंह जाइए, मार लाठी, मार कोड़े। प्रधान ही आज इनका हम बताइन, आज इनका जितना अंगूठा है गाँव वाले का सब लायक दे। अरे भगवान यार, तू का फैलाया यार? या, या, या। का भा? का भा, काहे चौंकिया है तू? हम कहाँ चौंके? मारे एकदम मूड खराब कर दिया। उठा। मारे एकदम मूड खराब कर दिया। चला यार। हाँ। ए, जानता है? हाँ। कलिया, कहा थे कूची काचा कौआ खाए, दूध भाई ननकौआ खाए। हाँ, वही बोला था। अरे पगलऊ, ई जानता का भाई? हाँ भाई। न समझबा तू। अरे यही समझा। कालिया। हाँ। जाए दिया, जौन करत हाँ करे दिया। हाँ। और सारे का जौन होए देखा जाए, चला वहीं देखा, अगर ठिकाएगा, हाँ, तो ले लीजिए अंगूठा के निशान। अरे, तो हुआँ चलबा, पहले देखबा का होत बा। हाँ, चला, ठीक है, चला। नहीं तो लेकिन एक बात यह है, हमहू के चाही ओमा। का चाही? चाही ओमा हमका। का चाही? अरे, न देबा तो भाई, हम मार देबा भाई, उल्ट जाबा तो बता। अरे, पहले हुआँ चलबा, देखबा का करता है। और चला, देखा इनका काव करता है, सारे इनके तो बड़ा आदमी लाग बाटे काम करे में। अच्छा, तू जाबा देख के अबा, हम ही जाई। अरे, अब भाई चलते हैं दोनों जने साथ, नहीं सारे अकेले में पीट दी है, मिल जाए छुट्टी। ए काका, देखे कहीं ले यहाँ, कहीं के भूल गया। अरे भूल देबे कर दे। ए कक्का, यहाँ आवा, यहाँ आवा, यहाँ आवा। की है भैया? का करता है तू सब? तुका बुलाए रहे, यहाँ काम तुका एक दाएं हम बुलाए रहे, वहाँ पे हवेली पे चला आया। तोरे मुँह में करिखा लागा, तू ना आए पाया हुआँ। जानता भैया, बुढ़ाई गई, याददाश्त कुछ कमजोर रहा था, तोरे सब ने एक आदमी इनका समझाओ, समझाओ, मूड खराब करता है एकदम, ऐसी तैसी करता है। कमजोर है तो ये जरूरी है काम करब? अरे बेटवा, तू सबने जा काम करा, जा। इनके सबके मुँहे ना लगे, जा, जा। ठीक है। ये सब हाँ, यहाँ चली जा, यहाँ चली जा, मुँहे हमारे ना लगे। समझाओ, का चुप रही, का ले जा। बताओ बाबू, जल्दी बताओ। ये सब बहुत दोख है, ये सब बहुत दुष्ट आदमी है, जा, जा तू सब। समझ में ना आता भाई, इनका मारब छितराई गई है भाई। अब का करी इतना? होश मा। पहले भाई, दूरी जा, दूरी जा, दूरी जा, दूरी ना, जागा भाई, तू छितराई जाबू तू का। मनई किना रे, और जौन कहा थे ओकर कर्या, काव करबे जानता? काव करबा? मुँह ना रे तोरे, तोरे मुँह ना रे भगवान दे सारे। बंदूकिया सारे न कर। हटा ले, का करूँ? हाँ, बोला। बोला। बोला तू। तू साहब कुछ कहना तू बुढ़ऊ ना बोले, नहीं उड़ा दे थोपड़ी। डायरेक्ट तो तू कुछ न कह पउबा, लेकिन अगर हमका अंगूठा लगावा चाहिए, मंजूर है? अरे, जमीनिया के ना आवा भैया। अरे सारे, ए, का मारे का सारे का। इनका, अगर ये कुछ करी है, जमीन, हैं? बयान लाओ, पेपर। लाओ। पेपर। हाँ, और कौन वाला? Stamp paper. कोनो भी लाओ, लेकिन बिहान तोहार अंगूठा हमका चाही। दस्तखत करे थे कि अंगूठा करे? चाही। का करे थे? पढ़े लिखे यहाँ ना कि? हाँ, अंगूठा लगाई थी वाला। अरे सारे लइका पगला है सारी। का कहा थे? मारे यहाँ एकदम। कालिया। हाँ। इनका लाई चल। चल, लाई चल, आज इनके हम हड्डी पसली तुड़वाए। वहीं रहा, वहीं रहा, नहीं, आज के दुश्मन अनाज, चल सारे, जल्दी, जल्दी चल। अरे यार, चल तो ही। अबे, अरे, अरे, भाई, अरे, अरे, भाई, डगिन जाबू तू, चल। कहाँ गए भैया? लागत बाबू का आज काम ही कइ दिए हैं सब। No, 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 no. देखात है। हेलो, और का हाल चाल है? ठीक है, सगरा मरत ही भाई। आज एक महीना हो गया, कुछ ना पैसा मिला ना कौड़ी। साला मूड बहुत टेंशन है। वही दिन में बाबू, हाँ भाई, हम फंसा दे हैं, कहीं हमका ठेका ले, का बताई? का बे छोटू के झापा था रे? भैया। ऐसा रुका है, फोन रखा बताई। हाँ रखा। का बे रे? अरे बताओ का बे रे? बाबू के ले जा। के ले जा? सरदार। अरे सारे पहले तो सही है। हाँ, हम तो सही है। हाँ। बाबू के ले गया भैया। अब चला देख, अब ही ले गया। तुरंत, तुरंत चला। तुरंत चला। अरे बहुत ठाठा। अरे यार, ये बताओ। कहो कहे वैसा? कहे तहाँ क्या, क्या अंगूठा? आपको अंगूठा चाहिए? हाँ। वो का करिए अंगूठवा सारे? अब जमीन वमीन नहीं है और का। चल। अरे यार, अरे चला मुंह बना, हमारा बना, का कान बोझा ला लो ये सारे। चल। हैं? आज जेका बला कोई बला ले। आवत है, आज तहार हड्डी मूंज हो जाए। ये हड्डी मूंज करबू तो मारा भी एक लात भाई तो का खाई। हड्डी मूंज हो जाए। हाँ, बांदर बना दे तू। हाँ, बुलाओ। मनई किने रहा सही से। के आवत बा? अरे मोरे राम हो। देखो तुम दिखात हाँ सारे। हैं? भैया, देखा के छोड़ा पहले, जात होइए रहिया में, हम भागी थे ना, ये हमारा सलीम के टंगरिया पकड़त कहा रुक जा। हाँ, लेकिन एक बात यह है, सरवा मारी बाबू, एक कंडा गिर पड़े, गिट्टिया पे। हमरे लागत है डेढ़ की सार, हम बहुत ना मारे। टेंशन ना ले। भैया बाटे, हाँ भैया। ऊपर। अरे भैया, लेकिन तू का खैरा बताई। चला, ठीक है, चला, चला, देखिए। चल, अरे ना, भाई, मनई बना दे, चल। हाँ। ए, सरदार, लाइन इनका सारे का। सारे का, पीछे लेके आवा। अच्छा, हट, हट। अब का करी? काव चाहिए ससुरी? बोला नहीं भाई, तू का ना दे दी। बोला, बोला। लाइन। हाँ। लाइन, सरदार, लाइन। कालिया बब्बर। हाँ। मारे एकदम मुठिया। अरे, हम का कहत हई? मांगे रे अंगूठा। हाँ। लाइन सारे अंगूठा। चाहे किन्नी लगवाया, चाहे अंगूठा। अंगूठा लगाओ। अंगूठा लगाओ। ए पे लगाई अंगूठवा, के पे लगाई? अरे सारे मनई खिला रहा ना, मारा भाई, कोड़ा से मूड़ फूट जाए। अब पहुँच के जोन काम हुआ, हाथ में। हमें जानते नहीं, हम डाकू शमशेर जानते नहीं, डाकू शमशेर सिंह है। तू डाकू है, हाँ? और का है? तोरे मुड़म बरवे कौन डाकू? अरे पगला, एक काम कर। ये ओके, हाँ। एक काम करे के पकड़ बताई आज इनका। जाना तू लगा कि नहीं, हुलिया जे पता लागे। अच्छा, ई तू हम जान रहे हैं, बताए के पैसा लेता बहुत हारा भाई भैया। अरे, ऐसा शमशेर सिंह है ना? हाँ। किलो बना देते हैं हम। अच्छा, टेंशन ना। तुझे रात का है यार। भैया, वो काली का था, संदूक से। संदूक नहीं, बंदूक। भैया, तू मार जा, तू मार जा, वो मारे रहा था। टेंशन ना ले तू, यार सुना, का बताए रहा। ये संदूक ही है? हाँ? नहीं यार, ये तो थून ही है। अच्छा, ये थून ही है। जब मौका लगे तो ये अच्छा, पहले आ दीन दे। चलो ठीक है, पहले आ दीन दे फिर। जानते हैं ना, अब एक हम पहले आ दीन दे, उनका ससुरो डट जाएंगे। बाबू, ए बाबू, ए बाबू, ये आ गए सारे लोग, ये आ गए। वहीं खड़ा रहा। अरे नहीं, भाई, मारे भाई, छितराई जा तू, अकेले। अंदर रहा नहीं, ये पे ना कराएंगे। रुक जा, रुक जा। हाँ, बोला। ए, तू समझा ऐसा, तू पीछे रह हमरे। ए, बोला। पीछे रह, भैया, हाँ, बोला, सरदार का मारा एकदम अलर्ट कर जा। अलर्ट कर जा, अलर्ट कर बताई। भैया, बाबू। अबे के ले रहा भैया। हाँ, आवे दिया, देखा जाए। आवे दिया, क्या आवत हुए? ये बतावा। हाँ। बोला। तू सबने अपने आप का तू बहुत बड़ा तेजू खान समझे। अही, अबे, अही, देखात ना है ना? काली वर्दिया। हाँ। वो तुम्हारा पहले बात पहले पूरी हो जाए, तो बीच में बताओ ये सब। हाँ। दूर करे का परेशान, दूर कर। अरे, हाथ ना लगा, दूर कर। बता देते ही। हाँ, बोला। काहे मारे इनका? हाँ। इनका अरे भाई, इनका हम कनबुझियाऊ। हाँ? अच्छा। भाई, कनबुझियाऊ। ये यार, तू सब। तू ही का? कहू? तू साले ज्यादा। ए, हम कहा था, भैया, भाई, कहा था, मैं बकैया बना दे, मार, तो कैसे मारे है इनका तू? हैं, के है तू? हैं? बताओ। हाँ। सारी बात छोड़ो, ये बताओ हमका। हाँ, बोला। बोला। कहीं आओ। पहले दुश्मने से कंधा से कंधा नहीं मिलाई था, दूर से, दूर से। वो। अच्छा। हाँ, हाँ, दूर से बोला। संभल जा। संभल जा ना भाई, ई पर है ना। तो भाई, हैं? जितना भाई लाल कह दे भाई, तरस और ऊपर सब तक कहाँ गए? कहाँ था ही? हाँ, बताओ। हाँ, भैया, अंगड़ाई ना कहाँ पे? नहीं। तू अंगड़िया, कुछ हमारे सामने अंगड़िया बा। अरे, तो हम तो अंगड़ाई ने कहा कहीं रे। अरे, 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 भाई, ई सब ना देखावा। हमरो देख लिया। अरे, भवानी आवत ही का बे? भवानी बात छोड़। हाथ ना लगाए, हाथ ना। जवानी है। हैं? हाँ, तो काम बुढ़ा है। ये क्या है भवानी? अरे, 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 तू कह ले। बाबू का करी, इनसे कहीं अंगूठा दिया। हाँ? तो अंगूठा देखावत रहे, एक था किडनैपिंग। अंगूठा लेबा? तो? रोबा अरे? कितना मरबे तो भाई, मारब तो आज भंगार हो जाए कनवा। अच्छा। हाँ। हम भी कहा था। कौनो समझाए ना। का, का बताओ? तोरे तुझे कितनी बड़ी हिम्मत रही ही। हाँ। तो बाबू का के लेके आया है? बाबू को लेके आइन है, हाँ। इनका कहीं अंगूठा दिया। हाँ। जौन हुआ गए रहे, जमीन खरीदे रही ना, हाँ। ओके जमीन के अंगूठा हमारे पास रहे। तनी दूर से बात करा। दूर से का कर बात करी? चला, चला, बता तू, दूर से बात करी। कोरोना, कोरोना भी दूर है। कोरोना, कोरोना 2021 में बेटवा से मिलाई। अबे, कब दूर? चल। हाँ, हम कहता मैं मारो भाई, दोनों फर जा भाई, दोनों फर जा बाबा। ई का भाई? अब भाई, दोनों फर जा। ई का भाई? ई का भाई? का भाई बताओ? ई का भाई? या चप्पल। है, ई का भाई? चप्पल आ सारे स्लीपर है। ये पर पूरा पाकिस्तान हम हेरवा दीन साले भाई तू का। अरे हम कहा थे भाई? रुक जा, रुक जा। हाँ, आगे चल, पहले आगे चल। आगे चल, ए, आगे चल। आगे चल पहले। तू रुका रहा तुझे। नहीं, जहाँ तक लेके कहाँ जाता हूँ उनका? रुका, बताइए। मतलब उनका कहाँ लेके जाता हूँ? रुका, ना, रुका। ए, बीच में ना बोल। नहीं, बीच में ना बोलते। अगर बीच में बोले तो हम दिखा, हमारा खुनवा। बुलाया दे, कहाँ लगा देते हैं? अरे, भाई, मार दे, मार। नहीं, नहीं, नहीं। मार, मार। अब रुक जा, रुक जा, नहीं तो सरदार का मार दे, फायदा ना है। बंदूक लाओ, बंदूक छोड़ दो। हाथ उठाओ। तो सर, सर, बंदूक ले रहा है। चला, चला, सामने चला, सामने चला, सामने चला। ऐसे गटाई से मार देता सबका है। अब बतावा। हाँ, ले बा। ये हमें, सामने, हमें, हमका कुछ नहीं चाहिए, हाँ। ना जगह, ना जमीन, हाँ। हमें अपन जान चाहिए। अपन जान जान? हम बहुत मांगत रहे अपन जान, तो फिर का है तू अंगूठा मांगत रहे हमारे? अरे हम जान न देवाओ दे सरदार, काट रहा था तू। हम सब है, हमें हम सब है, पहले हम, पहले हम। शांति, शांति। हाँ। शांति से रहा। सरदार का शांत रहा। कुछ नहीं चाहिए। नहीं, गटाई उड़ी हुई रोज ये नहीं। ये तो बहुत जगह जगह। हाथ ऊपर, हाथ ऊपर। हाँ। ए, सुना, अरे बात छोड़, बाबू, हाँ। तुका बहुत परेशान किया है ना? हमका मारे रहे। एक काम करो, बहुत। चप्पल निकाला। चप्पल निकाल दे, चप्पल निकाल दे। मारे तो ना। बहुत मारा है। मारे तो। हड्डी टूटी, बाबू, टूट जाओ, पगली हुआ, बाबू पगली हुआ तू। बाद में मिला सारा जंगले में। सरदार दादा पगली हुआ, सरदार दादा पगली हुआ। रुक जा। ऐसा है, तू बहुत आतंक फैलाया ना, तुका भूज देब। डराया ना। और तू डराया ना, हम खड़ा है तेरे साथ। बोलबा ना। ठीक है। जेरत बढ़ के कुछ नहीं ना। तू डराया ना बस। इनके साथ क्या करवा तू? हाँ, तू डराया ना बस। अगर जेरा रहे तो भैया फिर बना लीन जाए, जोन बाटे जगह जमीन बहुत है। यही कहीं ना गलत काम नहीं करे चाहिए। नहीं, ना करे। ये दिन सबको समय आवत है। हाँ, हाँ, हाँ। अब एक काम करा। हाँ। अपने इनसे दोनों जने, का नाम है इनके? बब्बर और गब्बर। बब्बर, गब्बर? हाँ। सारे दुकान वाला पता है? हाँ। क्या है? बब्बर। बब्बर? हाँ। बब्बर। कालिया। कालिया बब्बर ना? बुलाइए ना, कहाँ चप्पल उठावा मैं? कालिया। चप्पल उठावा मैं? बंदूक लागे सबके नानी आ जाए तो इनके ना याद आए। हाँ, चुप रहो बाबू। ए! अरे बाबा, मारो, मारो, मारो। नहीं, हाँ। नहीं। सुना, कहते गब्बर बब्बर से कहा चप्पल उठावे। गब्बर और बब्बर, चप्पल उठाओ। उठाओ भाई। ना उठाओ भाई। पुष्पा राज साला झुकेगा नहीं। अरे साला, नहीं झुकेगा। नहीं झुकेगा। नहीं झुकेगा। असंभव है। चलो, सामने चला, उधर सामने चला। और सामने चला, इनको बता, चप्पल उठाओ। यही रहा। उठाओ भैया। चप्पल उठाओ। ए सरदार, तोरे का उठावत है? कभी तेरी, कभी मेरी। हम के यही, तू काहे डराता, बताओ? अरे कुछ ना कर पावा जाए, इन्हन सारे ज्यादा। निहुर पे सर तकला, निहुर सर तकला तो और है? ए, ए, सरदार, अरे सरदार का उठाया, तू निहुराया? हाँ। अरे हम कहते में बांदर बनाए दे, बता दे। मतलब हाँ, बंदूकिया का होई रे? बहुत सामने खड़ी है, हाँ? छटपटी गए नहीं। तबो तो उठा चप्पल, सारे चप्पल उठा। चप्पल उठा। चप्पल उठा। चप्पल उठा। हाँ, चप्पल जाती फंसा ही मारब तोहार कान लाल होए। ए, भैया, पूरा घर चप्पल पे, दोनों मिलकर मुड़े चप्पल धर। नहीं। दोनों मिलकर धर। कटाई भी रोड दिया। सामने के नाच, दोनों मिलकर सामने नाच। झिंगा लाला, झिंगा लाला, झिंगा लाला। अपने कर। हाँ। ते दोनों मिला चाहे, अपन जिंदगी चाहता है। अरे, जिंदगी तो हमारा बहुत छोट है। एक काम कर, हाँ। सरदार बात छोड़। हाँ। ते दोनों मिला हम पतली गली भाग, जिंदगी चाहत हो तो। एक आली, भाग। चला निकल, चली जाए। हाँ, चल, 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 भाग, भाग। भाग, ये भाग, सा नहीं, गटाई में रो। खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो। का किन जाए इनके साथ है अब? यार देख, अपन दिमाग ना लीवे, तोड़ दी। तोड़ी करो बात ना। लीवे, तोड़ दे बाबू। सारी चला, अब भाग गए, बंदूकिया कौन काम है? बतावा इनके साथ का किन जाए? इनका है? हाँ। इनका छोड़ दिया, लेकिन कहता आज के बाद कोनो इस तरह गलत काम ना करे। ना करे? हाँ। कहो। हाँ। हाँ भैया। शमशेर सिंह। हाँ। ई बतावा, तू बतावा। हाँ। तोहरे घर में बहन बिटिया है कि ना है? हाँ, हाँ। है? तू इसे लेकिन हमसे का मतलब बहन बिटिया से? हमरे घर दुआर है ये ना। अरे, वहाँ से गोली मार दी, का साले का? गोली मारा। अरे, ठंडे दिमाग से काम करा। अरे। ई सबसे तू इसे ही कहम यही, हाँ। केहू के साथे अत्याचार ना करे के चाहिए। ना करबे, कान पकड़ ली। आय? नहीं, कान ना पकड़ा। हाँ। नहीं, जूता देबा भाई तू साले। अब ई सब कार्रवाई दे। अरे भाई, टकला वाला। टकला वाला। वाह, वाह। अरे, कबो रहे ना अपने जमाने पे। सारी बात छोड़ा। और आज के बाद गलत काम ना किया है, केहू के सामान हाथ पे कोशिश ना किया है। ना करबे। ईमानदारी से कमा। हाँ। 100 रुपया कमा, 100 रुपया खा। चला हमारे साथे मजदूरी करे आज। मजदूरी करे आज के बाद। हाँ? चला। हाँ, बाबू साथ मिलाओ, बाबू साथ मिलाओ। हाथ मिलाओ। हाथ मिलाओ। चल बे कि ना? हाँ, चल बे भैया। ना तो हमहू चलावे जाए। चल बे। नहीं भैया। चलो ठीक है। सब तो भाग गए हमारे। बताओ इन्हें सबको, बताओ का कहा चाहते, मतलब इन्हें क्या शादी करनी चाहिए? भैया, आज से ऐसा ना करा जाए कहू जने, सब जने गलती क्षमा करत जाया और एका केहू करा ना, मजदूर मजदूर होते हैं, हमहू मजदूरी करे चलते हैं। इनसे सबसे से कह दिया कि गलत काम कभो ना करा, ईमानदारी की रोटी कमा और ईमानदारी की रोटी खा, ओमा ज्यादा खुशी है। गलत काम भैया कबो ना करत जाए, ईमानदारी से कमाया, ईमानदारी से खाया। दादा। का बेटवा? हमका बहुत दुख हो रहा है। अरे भाई, अब दो दिन चुप रहा, अरे रोल खत्म हो गया। अरे इनका दम खत्म हो गया। अरे खत्म हो गया। अगली। ए, अपने ऑडियंस भाई कुछ कहा। हाँ भाई, कहा। भैया, आज से ऐसा ना करत जाए कहू जने। सब थोड़े कमाया, थोड़े खाया। लेकिन चोरी डकैती वाला काम बंद कर दिया। एकदम। भैया। और ये बात, अपने चैनलों बारे में कुछ कहा बा? हाँ यार। हमारा सबके अच्छा लगा ग्रुप वाले के, तो सब जने हमारे चैनल के नाम है बलमा देहाती कॉमेडी। लाइक और भैया, लाइक करा, सब्सक्राइब करा, घंटी दबावा, एक एक मौनी कमेंट करा। भैया, तुम बोलेगा है? हाँ, बोल दे। आगे प्रवेश। ऐसा है भैया, तो सबने से हमारे हाथ जोड़ के निवेदन है, सबने हमरे वीडियो का अरे, हमसे निवेदन है भैया, बोलो। रुको, बोलो, बोलो। आपसे है। हमसे निवेदन है, सबने हमरे वीडियो को लाइक करा, सब्सक्राइब करा और जितना मन का है उतना कमेंट करा। और शेयर जरूर करे। शेयर जरूर करा। हम सब तोहरे वीडियो बनावत है, तो मनोरंजन करता ही और तोहरे सबके सारे, तू हमार कावा है? भगवान। चैनल के नाम कावा है? बलमा देहाती कॉमेडी। नमस्कार।